पालागी बाबा। हाँ बच्चा, बच्चा, खुश रहो, खुश रहो। का हाल है? बढ़िया है बाबा। ठीक ठाक है? हाँ, ठीक। अच्छा, कहाँ आयो है? अब हमार जौन है, हाथ देखो, जौन है, बहुत परेशान रहते हैं। अच्छा, दुख परेशानी ज्यादा है मनो। तो लाओ, राशन कार्ड रखे हो? हाँ, रखे हैं अभी। तो लाओ, राशन कार्ड दियो। और आधार कार्ड लेके आओ रहा? हाँ, आधारो लाए। हाँ, अब हर चीज में बच्चा आधार कार्ड ही लागत है। या लो। और श्रम कार्डवा? वह लाए हैं। हाँ, एमन इंग्लिश में लिखा है। हाँ, या लो। और प्रमाण पत्र ले आओ बच्चा। प्रमाण पत्र? हाँ। कौन प्रमाण पत्र? अरे, प्रमाण पत्र होत नहीं है? हाँ, हाँ। वह है, वह है। हाँ। और परिवार रजिस्टर नकल है? सब लाए हैं। हाँ, वह लागो, मैं परिवारो लागत है बच्चा। लियो। और राशन कार्डवा दे दियो। हाँ, बस अतना काफी होइगा होई। देख ली का का लियो, कहूँ भुलाए जी तो इधर से कहूँ मन उधर होइ जाए। हाँ, सही तो है। चलो ठीक है, तोहार हवन ववन हम कइ देबे सब। हाँ। और हथवा लाओ तोहार देख ली। कुछ दुख है। या घुसत है, देखो यार, देखो। हाँ, हियें से घुस रहा है। आज संभल के रहो आज। आज तोरे ऊपर बहुत विपत्ति है। ई का है? अब ना पूछो भी काहे, लेकिन जौन छेद तनी भर देखे हो है, वहीं से घुसत है। लेकिन आज तोरे ऊपर विपत्ति है, जहाँ जाबो, तहाँ बच के जाओ, दुई करपटा भड़ाक भड़ाक पैबो ऐसे। मने मारे जाबे? जहाँ पैबो जइबो, तहाँ ऐसे मारे जाबो। मने ई का है, हम कौन गलती किया है? अब जौन दुखा नहीं जात है, वह है, वही सब किया है करामात। शनिचर तोरे अंदर ढावत है। भाई, तो हम जाइत है, अब ई सब का बताए दियो। अब जौन हकीकत है, बाबा काम रहा, बाबा बताइन, और तोहार मर्जी, तू जानो, तोहार काम जाने बच्चा, लेकिन जहाँ जाओ, तहाँ सोच समझ के बोले बोले, नहीं तो आज मारे खाए तोहार है सब। या यार, हम जाइत है बाबा। अब जाओ बच्चा, और का बताइए अब। कहाँ जाए यार, अब तो जहाँ जाओ, वहाँ मारेंगे बाबा यार, बताए नहीं। अब कहाँ जाए, मन नहीं कहा है। ये हमें जाए रास्ता कि कोई मिले ना। कोई है तो ना है बस। अरे। कौन है रे? अरे सॉरी भैया यार, वो जान के कौन है? जान के ना। कौन है? हैं? कहाँ गए? कहाँ गए तू? यहाँ आओ। कहाँ गए हो? अरे, ये तो काना नहीं था। ये देखो, ऊपर काना है, देखात ना है अखिया से नहीं। ते पकड़ ले भैया, पकड़ ले, ते भर ली, ना ठिकात है केल भरा। जहाँ जाए थे, मारे जाए थे, तो लाओ, हमें भर दी, लाओ। लेओ, भर दे, तुम भर दो। हाँ, लाओ, रोको। भर नहीं पावत हो। साइकिल राखे हो, हवा नहीं भर पाओ। बस, बस, होइ गया, रहाई दो। अरे, अबहीं का होइ गया, लाओ, दुई पंप और मार दिया, होइ गया, अबहीं कम है। ई का होइगा यार, ई भैया हम दाग तो मने का, अरे यार। कहन ना, ना भरो होइगा, तब बहुत होगा दागिन दिहो। अरे यार, टायर कमजोर रहा भैया, टायर कमजोर रहा यार। पालागी बाबा। खुश रहो बच्चा, जियो, जियो, जियो। का हाल है वत्स? ठीक है, कलिया बताओ भाई, हम सब सही ठहर गया बाबा, बहुत मारे गए, जे मिला ते मरबे किए। तब हम बताए ना बच्चा कि बच के रहो, तो मजाक समझत रहे हो हमार बात। मजाक ना है, वो सही होइगा बाबा, लेकिन आज के भविष्य आज ना दिखाओ बच्चा, आज बहुत परेशानी में हम। नहीं, देख लियो। अब रहाई दो बच्चा, आज ना दिखाओ, हमार जो बात मानो तो। पहले देख तो लियो हथवा। अरे बाप रे बाप, घोर अनर्थ। ना सुनो बच्चा, चले जाओ, ऐसे तू हमार जो बात मानो तो। नहीं, बताए दो बाबा यार। ना सुनो ना तो तू पगलाए जीबो। अरे अब ना बताइहो तब तो हम पगला जेबे सोच सोच के कि काहे नहीं बताए। लेकिन बिना जाबो ना बिना सुने। हाँ, बताए दो भाई। देखे यार रेखा, हाँ। तोहार मृत्यु के कारण है। मृत्यु? मृत्यु के कारण। मने आजे? बस 5 घंटा बचा है। अरे बाप, मने मर जाबे? 5 घंटे में 1,72,000 सेकंड में है। अरे बाबा, ई का बताए यार, अब तो बहुत अब जौन कहो तौन बताए दिहल है। तो हम 5 घंटे में का कइ लेबे? अब जो हम ही ले कहे ना कि ना बताई। अरे अब का बताई बाबा, हम जाई थे यार, तो हमार दिमाग खराब हो अब जाओ बच्चा, जौन बताएन तो हम तो जाओ। कई बजे तो है? अरे तो 3 ही घंटा जान लो समय। गिर गई ओढ़नी गन्ना के खेत, गिर गई ओढ़नी। अरे भैया पांड़े। भैया। यहाँ का करत हो बैठ भैया? का करे भैया, हम जौन है, का बताए यार। का होइगा? अरे शमशान घटवा में काहे बैठे हो, गोरिया के ठिना पकड़ ले हैं कहूँ बाबा? भाई, का पकड़ ले हैं, अब जब हमें हियें रहे थे आज के बाद। काहे हियाँ रहे थे? हमें यार 12 बजे मर जाए थे भैया। 12 बजे मर जाए थे? वो साधु जौन बाबा रहत नहीं है। हाँ। मंदिरिया पे यहाँ। अच्छा, अच्छा। हमार हाथ देखी नहीं, बताए नहीं, 12 बजे मर गई हो। वो घंटलवा? हाँ। ओके बतावा, सही होइ जात है? सही होइ जात है भैया, काल बताइन रहा, काल सारा दिन हम मारे गए, आज सवेरे फिर देखा, आज कहिन तुम मर गई हो। भाई, बैठे हैं भैया, तो का हो सकत है यार, ये कोई नहीं बताई सकत है कि मर गई है कोई यार। नहीं, अतना करियर हम पंडित कहाँ देखा है? का करी भैया, कै बजत है? बजत तो है वही 2:45। तो यार, हमें तो भैया बहुत समय यार कम बचा है, जाए यार, जौन है रजन भाई से बताई दी यार, सामान वामान के व्यवस्था करे यार, अब 2 घंटा में हम का करबे भैया? तो का लावे के? यहाँ सब लावे के, अब उन्हीं से बताई, अब तू जाबे न करी हो। अब की करा ना तू वादा हमार पिया। अरे यार रजन भैया, तू हियाँ बैठा। का हो बछराज, का बात है? बहुत परेशान नजर आवे। भैया, लियो यार, हम सामान बताई थे, जौन लिखो भैया, का मंगावे थे? कुछ भवा तो नहीं है? भा नाहीं है यार, पहले एक ठो कफन लिखो। कफन? हाँ, लिखो, लिखो, हम बताए इतना है भैया। कोई टपक तो नहीं है? अरे, हम बताए थे, पहले लिखियो। चलो, कफन होइगा। 4 कुंटल आमे के लकड़ी झोर लिखो। 4 कुंटल आमे के लकड़ी। बतासा लिख दो 5 किलो। बतासा 5 किलो। और जौन है वो लिख दो, का झोंका जात है, जौन है, जौन राल बोलते हैं, राल। हाँ, जौन राल, हाँ, बरखा के मौसम है, पता नहीं यार, लाल कपूर, उपूर, राल, ये सब, अगरबत्ती उगरबत्ती लगावे के है? हाँ, वह लिख दो। चलो, अगरबत्ती 10 पैकेट। और का बोलत है? एक और कुछ रहत है हो जौन भैया, जौन जानत हो अपने हिसाब से, हमार तो दिमाग ही नहीं काम करता। 100 ग्राम तिल होइगा। हाँ। और बस सब होइगा, और अगड़म बगड़म सब जौन कुछ है। बस ठीक है भैया, एका बहुत जल्दी ला यार, खाली 2 घंटे के समय भैया, हमें 12 बजे मर जाए के भैया। ई अपना खातिर लिखाए हो सब? हाँ भैया, हमें यार बाबा बताए नहीं कि तू मर गई हो 12 बजे। तू मरे जात हो? अब यार, अब बाबा बताए नहीं, हमें का बताई? और एकदम गंधैले आदमी, लियो अपन पकड़ो। नहीं यार भैया, इका बाजार से जाओ, फट से ले आओ। अच्छा। अब यार लियो, कुल रिश्तेदारी में फोन कर दियो, मोबाइलिया आजे रिचार्ज कराए है, अच्छा। 239 रुपया। हाँ, हाँ। अब ये चलाओ भैया, 28 दिन चली। लाओ, ठीक है। 1.5 जीबी रोज मिली। और भैया, हमें तो मरिन जाए, खैर, हम ठीक है, हम सब लिहाए थे, तुम मरो। हाँ, ले जाओ भैया, जाओ जल्दी लेके आओ भैया। ठीक। हाँ, और कुल रिश्तेदार के यहाँ कुल फोन कर दियो। हम जितना नंबर है सब पर मिला के बताए देब कि जाओ भैया, हमारा दिमाग नहीं काम करते, जाओ फटाफट। जाइत है। जाओ भैया, अब हम तनी ठहरे सुकून है, हम बैठे हैं। यहसे तो बछरजो तो उतना हम कचाई गए है। जय चक्कर मेड़ बांध के, तय चक्कर मेड़ देखो काट लेत ही। यहाँ का आज छोड़ब ना, जहाँ पाए गए तहाँ का मारी नारा बाज हम। करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में। या दहिजरे के पुतऊ परे है मरी कटाऊ। बहुत मेड़ काटे है बच्चा, आज तोका छोड़ब ना। पाई गए आज बहुत मौके से। भगवान सुन लिहो, परम पिता परमेश्वर परमात्मा हमार। अरे बाप रे बाप, ई तो हम सपना देखत रहन यार कि हमें मारत रहा दिलीपवा। कहाँ है आज इनका हम बताई, इनका अतरा हिम्मत कि हमार गटई दबाए नहीं है। आज इनका हम मारिन डारब। देखी है कहाँ है। अरे खाद बोवे के यार, हमें आज जाई खाद तो हियाँ बैठा है। तहार अतरा बड़ी हिम्मत कि तू जौन है हमार गटई दबाए। आज तहार गोड़ हाथ टूट गया। भैया, हम कहाँ गटई दबाए हैं बाबा? नमस्कार दोस्तों, मेरा वीडियो कैसा लगा दोस्तों, कमेंट करके ज़रूर बताएं। और वीडियो बनाने में दोस्तों बड़ी मेहनत लगती है, इसलिए आप सबका फर्ज बनता है कि आप सब लोग चैनल को सब्सक्राइब कर लें, नहीं सब्सक्राइब किए हैं तो। और वीडियो को दोस्तों में अपने खूब फैला दीजिए, शेयर कीजिए। और प्लीज उसका बेल आइकन का प्रेस करिए, और जो अंगूठा बना हो जोर से भैया मारो, फूट जाए वो, यही में। हाँ, सही। धन्यवाद भैया।